आवे खा, बोझवा बांध ले, खूब बढ़िया से लेके। हे हो। का हो? कहत रहे ना कि हमसे तो बियाह कइ लिहा, लिया के आ गया अपने घरे। अच्छा। अब तोहरे घरे हमका ना खाए के मिले ढंग का, ना पिए के मिले, और हमार ना चाट, चाउमीन, बर्गर खाए के मन कहता। अरे जौन चले लायक उहे खियाई कि दूसर खियाई? का दहुआ दाल, भात, चोखा, अचार, रोटी इहे खाबे? नहीं, रोज मेवा मिश्री उहे खियाई। अरे हमका उहे खाए के बा। हम ना खियाई पाई, गरीब आदमी है, हमरे इतना ना आटत बा। जा, तोहसे बियाह करके हमार जिंदगी नरक हो गई बा, हमार कौनो चॉइस पूरी ना कर पाब, तू केथौ लायक ना आया, तोहसे अच्छा तो दूसर रहत तो ठीक रहत। तू आकाश से चढ़त, तू है आकाश से चढ़ाई। अरे बाप रे, आकाश से चढ़ाई। जा ना बिगाड़ो, केथौ लायक ना हो, बुढ़ऊ केथौ लायक ना हो, जा थे तोहरे तिहन में। जा, चली जा, हमें आराम तो मिली। हे भगवान, सच में बुढ़वा से बियाह करके ना जिंदगी हमार नरक हो गल बाटे। चलत है ना, जौन इंस्टाग्राम पर लड़कवा हमसे वीडियो कॉलिंगिया बतियावत हा, बहुत नीक बा और देखे में हैंडसम भी बा और पढ़ा लिखा लागत बा और कमातुक लागत बा। काहे से कि नीक नीक कपड़ा पहिनेला, हीरो नियर चलेला, ओकर वीडियो देखी थे तो हम पगला जाई थे। चलत ही वही से मिली और उसे कहब कि हमरे मन का करबा तो हम तोहरे साथ ही रह जाब। हाँ, अरे मोरी मैया रे, ओकर नाम लेत रहे, हुआ देखा गाड़ी पे कैसे बैठा बा एकदम हीरो नियर। हमार इच्छा इहे पूरा है, हाँ। और नदीगाड़ू बुढ़ऊ केथौ लायक ना है, चलत जात है। हे हो। हाँ, क्या हाल चाल? एकदम अच्छा बाटे। कहा थे तू ठीक बाटा? हाँ, हम बढ़िया हैं। आप बताइए, क्या हाल चाल है? हमका लागत है तू भुलाई गया हमका। नहीं, नहीं, भूले नहीं है। आपको तो मैं देखता हूँ वीडियो में, बहुत खतरनाक लगती है। अच्छा, जब हम कमेंटवा करी थे, पढ़ा थे कि ना? अरे, हिंदी में करी थे। हाँ, क्यों नहीं पढ़ेंगे भाई? हाँ, तो हम पढ़े 5 तक ना। हाँ। कहत रहे ना, तू एकदम हीरो लागेला, एकदम हीरो। सही में? हाँ, आ तू तो हमसे वीडियो कॉल में बतइबो करेला। तोके प्रपोज ना करे रहे, लिखे रहे, में लिखे रहे हम, "I love you too." हाँ, तो मैंने भी दिया था, "I love you three." ओहो, तू भी लिखे रहा? हाँ, मैं भी लिखा था। कहते ना, सच में तू ना बहुत नीक लागत है, बाकी हम ना फंस गल बाटे। क्या हो गया आपको? अरे, एक बुढ़वा से हमार बियाह हो गल बाटे, उ नदिया गाड़ा के कुछ ना बाटे, बस अब का बताई तोसे। अरे, तुम टेंशन ना लो, हमारे साथ बैठो, हम तुम्हें घुमाते हैं अच्छी जगह, ठीक है? घुमाओगे? हाँ, एकदम। घुमावे से ज्यादा बढ़िया ना भैया। एकदम रानी बना के रखेंगे, रानी। ओहो, सॉरी, तुमको भैया कहा गया। भैया क्यों बोल रही हो? अरे, मुंह से निकल गया। दिल फट जाएगा ऐसे बोलोगे भैया तो। आहो, कहा थे ना, हम बहुत चुटपुटा खाए पिए थे, तो घूमे लिया चलबा त का का खिएबा? पैसे वैसे नहीं कमाता मैं, देखो अभी पढ़ाई कर रहा हूँ, ठीक है? पैसा वैसा नहीं कमाता? हाँ, वैसे ये बेच के काम चला लेंगे ना। हाँ, नहीं, नहीं, हमार माई दे है, ऐसे कैसे बेच देबा? तो नहीं हो पाएगा फिर, मैं तुम्हारे से बहुत पटा लूंगा, जाओ। हैं? मैं तुम्हारे से बहुत गाड़ू, कमरिया बड़ी निक लागल, तोहर अखिया बड़ी निक लागल, कमेंट कइ के लिखत रहला, भुलाए गया। तू पैसा का लिए चला तनकी खिया पिया दिया चटपटा, त तोहर पैसा ही नाई बाटे। तुम फिल्टर लगा के चलती हो ना, अभी तो बहुत काली लग रही हो। नहीं चल रहा भाई। अरे, रुका, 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 रुका। हे भगवान, ई हाथ से निकल गल, केथौ लायक ना। सोचे रहे इंस्टाग्राम पे पटाए साथ दे दे करी, ई तो बुढ़वो से खतरनाक निकलल। बुढ़वा तो कैसो दाल भात चोखा खिएबो करेला, या नदिया गाड़ा पैसा के नामे सुनते भाग गल। सही पढ़ा लिखा लइकन के चक्कर में ना पड़े के चाहिए, वो मेहरारू होके कभी जिंदगी में ना। बाटे देखी, हमका पटाई लेत है, तनी तनी हम ओका लाइन वाइन मारी, का जनी हमार मन के इच्छा पूरी कई दी। तब्बे भुला रहे यार कुलदीप, अभी तक अइबे ना करे यार, पता नहीं कितना। हमहू सोचे यार, 3-4 दिन बिना आए हैं, नानी कहा तनी घूम टहल लेके यार, ये सही में बड़ा पहाड़। अरे मेरी माई रे, हम तो सोचे नीले बैठा, बैठे दू नीला बैठा है। एक काला कौआ बैठे, चिकना गोरा बाटे, कौने के पटाई। चला पहले गोरका पे लाइन मारा, फिर कचरा खावा। गोरका कहीं पट जा, काम चल जाए। Hello, hi. Hello. और कैसे हो आप? मैं तो ठीक हूँ। अच्छा जी। अरे, ये क्यों उठ के चले गए? इनको शर्म आती है क्या? वो अभी लड़का है, बच्चा है। अच्छा, अच्छा, आप जवान हो, हाँ, बच्चे हैं। मेरा जवानी ढल रहा है ना। ओ शिट, कह रहे हैं कि आप तो यहाँ का नहीं दिख रहे हैं, मतलब ये इस गांव के नहीं हैं। हाँ, अभी हमें 2 दिन हुआ आए हुए। अच्छा, ये मेरा, मतलब, नानी का घर है यहाँ पर। अच्छा, अच्छा, नानी का घर है। अच्छा, आप घूमने आए हो? घूमने के लिए आए। कह रहे थे कि आपको ना मैं दूर से देख रही हूँ, आप बहुत अच्छे लगे मुझे। सच में इतना अच्छे लगे ना कि अब मैं बता नहीं सकती कि आप कितने अच्छे लग रहे हो। कह रहे हैं ना कि आप थोड़ा अपना नंबर वंबर दे दीजिए, आपसे बात करने का मन करता है। नंबर? हाँ, और मेरी आईडी भी ले लीजिए। क्या है आप? मैं ना, मैं यूट्यूब मैं थोड़ा थोड़ा आपको पहचान रहा हूँ। अच्छा, अच्छा, देखो हो का? देखा हूँ। ओहो, ये बात है, कोई बात नहीं। मैं भी पढ़ी लिखी हूँ। आपको देखे ना कि लग रहे हो आप पढ़ा लिखे हो, इसीलिए आपको थोड़ा अंग्रेजी में बतिया रही हूँ। मतलब बतियावत हई। तो कह रही हूँ ना कि अपना नंबर वंबर दे दीजिए। हाँ। देना है? दीजिए, हम अपना दे दें, क्योंकि मैं मोबाइल नहीं लाई। नंबर दे। देखिए, यही नंबर है मेरा, आप टाइम टाइम पे फोन कर दीजिएगा। ठीक। बस एक शर्त है। बोलिए। कह रहे थे ना कि आप मुझे बहुत अच्छे लग रहे हैं। लेकिन तुमको हम पहचान रहे हैं। कहाँ? तुम मामी हो क्या? मामी, हाँ मामी, तुम वीडियो बनाती हो ना, मामी विनोद एंड माला करके। हाँ, हाँ, विनोद एंड माला। का मामी, तुम भांजे फंसाव रही हो। ओ भगवान। लागत हो तुम बहुत ज्यादा लड़का हाथे लगी खजूर, लग गल लंगूर, अब का करी, हे भगवान। नहीं, ऐसे तोके परखत रहे। मामी, बहुत ज्यादा लड़का लागत हम देखे लागो, ई नाते भांजा के चीन्हत ना हो। हम ना जानत रहे भैया, तू हमार भाई लगबा, नहीं तो हम तोका पटैबे ही ना करी, भावे। मामा कहाँ है? मामा तोहर पंचर बनावत है। अरे राम रे, तब है तू पंचर आज तक। ठीक है, सॉरी ना, सॉरी, कुछ गड़बड़ कह दी होंगी। वैसे वो मेरा नंबर नहीं है, तुम्हारी मम्मा का नंबर है, लगा लेना। मामी, तू बहुत गलत कर, तू मामा सीधे धोखा दे तू। मामा बेचारू वहाँ पंचर बनावत है, तू यहाँ सबके पंचर करत हो। ओहो, पंचर नहीं करत है। मामा बताई थे हम, चला। ए, तोहर हाथ गोड़ जोड़त है। हाथ गोड़ मत जोड़ा तो हम, लेकिन तू बहुत गलत करत हो। मामा, हाँ। देखा, तू लगबू रिश्ता मामी। हाँ, हाँ। अगर तोहार केहू बहिन हो या आड़ू पड़ोसी केहू हो, कोनो सुंदर लड़की, तो कौन नंबर और दे तू? अरे नदीगाड़ू, जब तू हमसे ना पटा तो हमरे बहिनी से पटबा? काहे, उनके पटाई लेबे हम। नाही, नाही, तू पटा पाइबा, तोका हम नंबरवा ही ना देब। तू हमसे ना पटा, हमरे सेटिंग में ना बैठा, ओकरे सेटिंग में ना का बैठे बाबा, देखा ना। ये देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना। कहाँ जाएँ हम, तेरी बाह। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाएँ हम, तेरी बाहों में मर जाएँ हम। मर जाबो, तोहार फुकहू कौन लगी हमरे बाहें, मर जाबो। कहा रहिए ना कि आप हमके बहुत अच्छा लगेला, दूरे से आपके देख ला ना, हम देखते रह जाइला, मन करेला कब आपसे बात कर लेही, कब आपसे मिल लेही। सही में हम इतना स्मार्ट है? सही में एकदम। तोहार डढ़िया ना, कि डढ़िया ना कटैहा बलमुआ, बड़ी बढ़िया लागेला। ओहो। हाँ, बहुत अच्छा। तब हम बड़ा बड़ा रखाई है ना? हाँ। और कुछ नीक लागत है शरीर में हमरे? नहीं, नहीं, तोहार टोन तो ऐसे लागेला कि हमका लड़का होवा की जरूरत है नहीं, तो खुदा ही हो जाए। हाँ, तो कहत रहिए ना कि जौन काम करे के हो तो हमके बता देवा करा, झाड़ू, पोछा, बर्तन, खाना, पानी, चाहे जो हो, और कुल करे बदे तैयार ही। बस आप ना एक हमार छोटी छोटी ख्वाहिश पूरा कर दी है। ख्वाहिश का मतलब का होत है? मतलब का चाहत ख्वाहिश के मतलब कि हमारी इच्छा ये बाटे कि हम खूब अच्छे अच्छे जगह घूमी, ट्रेन में बैठ के घूमी, जहाज में बैठ के घूमी, नाव में बैठ के घूमी और खूब निक निक चीज खाई। हमार इहे सपना बाटे, पर हमार आदमी ना पूरा ना ये सब करबे ना करते। अच्छा, अच्छा, जो मार के घरे मनसेधू हो? हाँ, मैं शादीशुदा बाटी। शादीशुदा। जवन तमाचा मार के ना, मुँह बगले होए के दिवाली लड़ जाबू। का भयल, का खराब है? तोरे समय ना आत रहे मनसेधू के साथे, बियाह होए के बाद तोरे मनसेधू सुख ना है। ना, अरे कुल सुख दे के का करिए, जवन सुख हमका चाहे उ देबे ना करता। मतलब घुमावत है, फिरवत है, उनके गाड़ी वाड़ी चलावे ना ही आवत, उ तो लुंगी धोती पहन के बुढ़वन नियर ला है ना। जवन ओकरे चलावे आवत हो, वही बैठ के सुखी रहो। सबके जवन मुँह हार बार मारते ही जानते ही, कौनो निक चीज हो? नहीं, निक चीज तो नहीं बा। बिहान के जान नहीं आए, तो जान लो हरव जाबी, हरव जाबी। सही कहत है यार। कवन बड़ी बढ़िया चीज होई? नहीं, नहीं, हम बहुत खराब है। बिहान लड़किया हो जाए, यह कहिए कि पापा हमार कवन है, पापा ससुर न चिन्हाए कवन है। ससुर पापा चिन्ह न पावे क्यों? के ना चिन्ह पाए? अरे वह है, आधार कार्ड बना जाए, यहाँ पापा के जगह माई नाम, अमेरिका में जैसे ना कि आधार कार्ड में माई नाम रहा, बाप के पता ही ना रहा कौन बाप हो साहब। ओहो। वैसे तोरा भैया है। सही कहते हैं, ये हमार गलती बाटे, हम ई कुल नाई करे के चाहत रहे। पता तोरे सिवा ना तीन चार जगह गए, कोई ना हमका भाव देस। एक पढ़ा लिखा लड़का के लगे गए, वो ना देस। एक रिश्तेदारी का लड़का रहा, वो ना भाव देस। भाव दे चाहे जिन दे, लेकिन हम इतना समझाई था, अगर बियाह बाबा मनसेधू साथे सुखी रहा, यहाँ बा मुँह बनाइबू, तो क्यों देखे, मारे, पीटे, गरियाए और दूसरे निगाह, गलत निगाह से तोरो देखे लागी, वो सार। सही कहते हैं। नाते वैसे हम पवित्र माने ही। ओहो, तू तो बाबा है, तो कहता काहे ना डढ़िया रखा है, बाबा है। हाँ, तो ये चल, हमसे काम गलती हो गई, बाबा, हाँ। नमस्ते। आए रहिन, ना जानते ना शर्मिला खुदे रखते ही, पता कहाँ बढ़ा के इनका खर्चा काम देखा। ये खूब बढ़िया बनाए देन भैया हमार, और पैसा वैसा दे देना भैया, और हम दुकान खोलब चाय पानी। का बताई मेहरारू हमारी रिसिया के चली गवा। ओकर मन की इच्छा ना पूर कर पाए। अगर उ आ जाए तो ओकर मन की इच्छा करी, पूर कर दे। हम चाय पानी दुकान खोली, पैसा कमाए, अपनो खाए तो उहू खियाए पियाए। चला ठीक है, गोमती बोल। ए हो। का हो? कहाँ बाटा तू? आ गइलू? हाँ, हम आइ गए। हम तोका छोड़ के ना जा पाए। तोहर प्यार हमके जाए ना देहेस। एक रोटी खाए गए रहू, आधी रोटी छोड़ के। सही कहते हैं, तोका छोड़ के हम कहीं सुकून ना पाए। रोवा जी, तू हम बहुत मानी थे। हम जानत है राजा जी, तू हमका बहुत मानत है, बाकी हम सोचे रहे तोहसे बेहतर खोज लेब, ओकरे साथे जीवन बिताई, बाकी तोहसे बेहतर मिला, एक मिला पढ़ा लिखा, उ कहे कि हम पढ़ाई लिखाई करते, हम तोहार खर्चा नाहीं संभाल पाई, वहू भाग गए। और एक रिश्तेदारी के मिला, वहू कहत रहा, "अरे हम ननियौरे आली तोके ये कुल करे करावे," वहू छोड़ देहेस। और लास्ट वाले दिन कह रहे तू नदी गाड़ा बाबा निकलत बाबा। कहे रहे जिन जा, मगर तू मानू जिन, ना मानू। अरे खोखी आवत बहुत, जान निकल गया, दिमाग करेजा निकल गया। माफ कर दे, तोरा हाथ गोड़ा जोड़। अरे, अरे, बस, बस, माफ कर दे। बस, ये रो, बहुत गलती कर दे, तो ना, ना, तोहर जगह ना दिल में न रो। अरे मोरी माई रे। दिल रो। कहा था ही बोला। कि हमके माफ कर दे, कान पकड़ के देखा, उठक बैठक करे। माफ कर दे तुम्हें, माफ कर दे, एकदम मत रो। आज के बाद सही कहल गला, चाहे टेढ़ा हो, चाहे सोझा हो, अपन पति पति होते, बाकी नदी गाड़ा के तो काम के ना होते। बियाह शादी कल गल, ओकरे ही साथे जीवन बितावे और कोई के साथे ना बितावे लायक बाटे। टेढ़ा है पर मेरा है। अगर सुबह के भूला शाम के आ जाए, ओके भूला ना कहते। ठीक है, मत रो। वैसे ना कहते, हम कोई से तो कुछ ऊंच नीच नहीं करे। ना करे रहू ना। नहीं, नहीं। पापा तो तुम्हें दिल में बसाए हैं करेजा। अरे हमार राजा, अब चला घरे। चलो। तू चाहे आधी रोटी खियावा, चाहे सुख रुख खियावा, हम उहे खाए के बिताई, बाकी और जगह लाइन ना मारे जाए। फिर मारू। हाँ। चलो ठीक, चलो।